अई पानी दे बिट्टी एक गिलास। पियास लाग बा कब्बई के, इन्हन का जन क्या करता है। ला मम्मी जी पानी। के तोका बोलाइस पानी लइके आवे बिना? तोका कहे का हम? मम्मी जी, तू ही मांगू है ना पानी। तोसे नाहीं मांगे, तोरे हाथे के पानी पिए? भाग यहाँ से पानी लइके। जब तक तोरे लड़के का जलन ना होए, तोरे हाथे पानी केउ न पिए। हम अपने बिटिया से पानी मांगे हैं। ले मम्मी, सरक। के कहत है एका आपन मनहूस सकल देखावे बिना? तोका कहित है ना, सबेरे सबेरे सोए के उठा करा त आपन मुँह जिन देखावा करा। तब से मुँह देखाई देई ही। अब पूरा दिन खराब जाए हमरे मम्मी के। एका कहित हमरे लगे सामने चेहरा लेके जिन आवा कर, खाली सूरत सकल बा देखे के। तौने त धोती दइ देहे हउ गुरिया वाली, कुल लटकी में बढ़िया बढ़िया मोती पहिने हईन। बढ़िया बढ़िया साड़ी निकार के पहिनत हईन और खराब खराब धरे हईन। हमार बिटियो तो ना बढ़िया ना पहिनत। हाँ। हे मम्मी, इनकर साड़ी कुल छोड़ छोड़ दइ दे हमका, हम पहिने करी। हाँ, अब काले से ई साड़ी पहनू ओनू जिन, बताइ देता ही। और के कहे से इतना चूड़ी तोहे पहिन ले, काम करे के रहत है, बर्तन चूल्हा करे के, दुआर आंगन बटोरे के, त आई हैं लिपस्टिक लगाए के देखावे हमें। हमार माई बिटिया के दांज लगावत हिन, हमरी सब नाहीं होइ जाई। कह दे जाए गोबर पाथई। हीरोइन बनी आई हैं, धोतल्ला पकड़ के हमरे लगे बैठे। कहो हे भौजी, नहीं भौजी कहत की लाज लागत है। भौजी नहीं, वो बझिनिया कहा कर। हाँ, ए बझिनिया ई कहत रहे कि कल हियाँ चेक करे रहे का भवा, रुकावा बा कुछ? बा, खेलाइ ले। बोल रे। नहीं। ई उम्मीदे छोड़ दे इनसे, इनसे ना उम्मीद बा। हम अपने बेटवा के बियाह दूसर करब अब। अब लियाउब, इनका नौकराइन बनाइ के रखब, ही मजही सही। हम तो तोका कहते रहे, मम्मी हमार एक सहेली बोसी बियाह कैले, त तई करे नाई, त जवन तई देखे है, कहत है नगद बोले चिलई में छरफर बाटे, पढ़ी लिखी बा, उही से कैले ना। उही से त करबे करब, उही ई त गंवार छाप है। उही के चक्कर में हमार बेटवा बटबो की है, उही से करबे करब। ओइसे हमार भैयन करे लगे कबहु सोहू नाई जातई। एक कबहु जगह ही नाई बनाई पाइन हमरे भैया के दिले में, त का करई? बोले डोले के सहूरे नाई बा, ये काऊ जगह ही बनाई पाई हैं। गंवार छाप है। थोबड़ा रंग ला, लेकिन उ पूछे वाला नाई बा तोहई। बैठी क्या हऊ कथा सुनाई? अनपढ़ गवा होई। भाग यहाँ से। गोबर पाथा। महारानी सउर साड़ी पहिनावा नई नई। जाए तो परी रहे, एक कोने का मौत करे, इनका नौकरानी बनाए के रखब, कहाँ जइहीं, कहाँ ठेकान बा? माई बाप तो नाहीं पूछते न इनकर। रुक जो, हम जाए के ओका समझाई देई कि बियाह करबै त तई बताए जिन कि हम उनकर पत्नी यही, नहीं त मामला सलट जाए ना। का बताए देही, बताइही त इनका रहाई देब का, निकार के बहरे उठा के फेंकब। नहीं त हमें तोहई साफाई कई देही। जा समझाई देन है। ओकरे सामने मुँह खोलही त इनका का हाल करब, वही जनही। हम ना जाब ओकरे लगे, जा वहीं तू कहा। ओका त देखे हमार जीव जरत है। हमार उ सपना बाटइ, अपने ससुरे में कहि के आई यही कि नैहरे में जात ही हमरे भौजाइन के होए सम्हारब। आज तक फुलौतइ नाहीं यही त का सम्हारब? अरे 50-60 साल के होइ गए, 5 साल 10 साल और जीबइ। सोचत है पोती पोता के मुँह देख लेई, त एन्हन का करे हमें देखउबइ करिहीं। चल समझाई देवा जाए, और चल भैया से कही और ओकर बियाह कराई दे जहाँ भैया चाहत आटइ। हाँ, दूसर करब, उही से उम्मीद रखब, एसे का उम्मीद बा? हाँ, चला। चल, आओ। हे मम्मी, बोलाओ भैया के, ओ त हमें देख के जरबई करत हन हमेशा, कहत हन तई आई है नैहरे में खूंटा गाड़े है, ई ऊ। तो बोलावत है ने, काहे घबरात हूँ? बोलाओ। ए भैया, अरे सिया बता। का हुआ है? आओ हियाँ। ओसे पूछब, तू खुदे तैयार बा, कहिए से कूदब। कहते रहा, मनते नहीं रहे। का है? ए भैया, हमरे समझ में आई गवा, त जैसे प्यार करत है, जे लियाई के आओ ओका। कोर्ट मैरिज कइले, लइके आओ घरे चुमार के। हम उ सबे बहुत अच्छे से ओकर आरती उतारब, बढ़िया से ओकर गृह प्रवेश करब। तब जाई लियाई के आई? तब का? हाँ। ई हम तो पहिले ही कहत रहे, ई नगद नाई बाटे, हमें ई पसंद ही नाई रही। इतनी गंवार बाटे, हमार लैपटॉप बतावत धोइ देहे रही। हाँ भैया, हमारा पोता के शौक बाटे देखे के, देख ले, नहीं मर मुर जाबे, ऐसे तो उम्मीदे नाई बा हमें। ई न हमार न वॉशिंग मशीनिया में कुल वही दिने बर्तन नाई धोवत रही। जाए दे, ई गंवार हवै, गौटी हवै, ओके ले आवा तू। ई केतौ लाए ना, अब हम जात है, ओके लियाए के आइत है। और ये जबान खोलही ओकरे सामने ना, तो मार के नहीं सबे के फेंक देबे। और सुन, इनका हम सबे कहि देत ही कि अगर उ आए तोहार मेहरारू नइकी, ये कहि देही हम यही घरे के नौकरानी यही कि नाई? हाँ, चला, चाहे जवन कह दू, हम जाते ओके लिया के आउब। हाँ। ये हमें पहले से ना पसंद रही कुछ कुलछनी। कपड़ा उपड़ा धोए, बर्तन उर्तन माजे, खाना उना बनाए, नौकरानी की जरूरत ना पड़े। हाँ, और ओकरे सामने अगर जान जाए उ, त रहे थोड़ा, उ सोचे कि पहिले से मेहर बा, ओका जिन बताया ना। ओके कुल पता बा, तू टेंशन जिन ला। अब ओकरे सामने ऐसे बोला ओला जिन ज्यादा। ओका बताई दिया है का? जिन दिया तू। ई ना बताई कि हमार मेहरारू बा। हाँ, कह दिया हमरे घरे में नौकरानी बा 1.5 साल से। जा। अरे उ कुल समझ जाए, ओका टेंशन ना आए, तू सब अपन देखा। हाँ, जा। हम जाते लिया के आउब। जा लिया के आवा बढ़िया से, कह दिया मस्त धोती ओती पहिन ले चमकदार। खूब निक, कहीं नाई कि सब सोचे कि का हुआ है कि नाई मम्मी। तब का? हाँ, बढ़िया से एकदम लिया के आया, चमकत रहे। हम सबे बढ़िया से गृह प्रवेश करब। एक चुनरी ले लिहा 150 का। चल। चल, तैयारी कर जाए। चल, एका मुड़िए मसक के बताई दी कि बोले ना कि मेहर रही। हाँ, बोले ना, और बीच में आए जिन हमरे सबके। ए मम्मी, देवलिया में ओकर फोटो टांगा बा भैया के संग। हाँ। अरे, कुल चोराए दे। उतार के धइ बक्सा में। हाँ, उतार के धइ दे, और ओके कहबे कुछ जनवाए जिन। कपड़ा लत्ता अपन यहाँ सेनुर फेनुर जिन लगाए। भैया से कहबे भुलाइ गए कि अपने मोबाइलिए में से फोटोये डिलीट कइ दे, माल पकड़ लेता। ओकरे मोबाइलिए में लॉक लगे रहा था का? हाँ, तब का लड़के लाग बका। चल, आओ। चल। यह देख मम्मी, गुचुलत अहीन। बाप रे बाप, मारत अहीन जवन बड़ा बड़ा कवर, के कहे से इतना भात लेके बैठे के? लोना क लोना, मारत अहीन भका भक। अबई सास खाबई नाई केहेस, ननद खाबई नाई केहेस, भतारे खिया लिहिन, ओकरे बाद हमें से खौदी तारे तोप दिहिन। तब का इतना इतना खाए के, के कहे से? पहले बर्तन माज गयावा, गोबर पाथ गयावा, कपड़ा धोए लू तब खाऊ। करे पाथे कह रहे पाथे? हाँ, पाथ भय। पाथ भय। तई ओइसे मम्मी कुकुर है, तोने पे रोज आइटम पे आइटम बनाई ही, कभौ पकौड़ी, कभौ कचौड़ी, रोज दाल भे रही ही, ले खा। ई कुल खियाई देता हूँ, तबे कोखिये मार उठाता। एक बिना थोरो बनाए रहे, हम सबे बनाए रहे, पुआ बिने। ई तो पाँच छह ठे फुलौरी लेके बैठी बे, या देखा। या गपा गप मारत आहिन। कुल ले लिहिन लागत यही। करे, हम इससे पूछे है कि दीदी खाबू, अम्मा खाबू? दीदी, हमरे भूख लाग रहा, खाई ले है। भूख लाग रहा, तोहर माई बाप ही नाई सिखाए हैं। सासू नंदे के जेठानी खियाए लू तब खाऊ, लगू गुछुलाई। और हे सुना, हम अपने भाई के जाता ही बियाह करे, जानू कि नाई ओकरे गर्लफ्रेंडे से। तू गंवार छापा, मार भाई खुश सनाए ने। और ओकरे आगे अगर बकरू कि हम ओकर मेहरारू हई, त तोहे काटे। बकरू जिन कह दू, यही घरे के हम नौकरानी यही। दीदी, छोड़ा भी ना। छोड़ देता ही ना। कह दू, यही घरे 4 साल से झाड़ू पोछा करत ही, नौकरानी यही। और काली से सादा सिंपल साड़ी पहने चालू कइ दिहू। ई मंथरा ऐस जिन पहने रहू, कहीं नहीं त नौकरानी से बदतर इनका ननदिया बा। फटा फटा लुगरी पहनू और जो ड्रेस पहनू, और जौन है लादी बर्तन करे बिना कह दू नौकरानी है, खाना बनवे बिना। और ओसे अगर बताऊ, ओकर पता चला कि ओकर मेहरारू हो, तब जान लू, अपन बैग उठाऊ, चल देहू। हाँ, और खाना पीना ओकरे सामने जिन खाऊ, बचा खुचा रहे, सबके टाठी में बटोर लू, कचरा जब साफ करे जाऊ, वही में से उठा के अपन खाई लू। चल रे। ओका पहले खियाई दू, तबे खाऊ, और ओकर सेवा करू, ये बता देता ही। चल भाई, ये दुल्हन लियाए मम्मी, परछा जाए, गाना गावा जाए। चल, हम जाता ही मूसर लोटा लियावे, आओ। अरे मम्मी, पकौड़िया तो छोड़ देस। भगवान, आज हमका लड़किया देवतन, ई दिन देखे के ना पड़ते। अब हम कहाँ जाब? हमरे मम्मी पापा नाहीं हन। आओ बिट्टी, दुल्हनिया आई गया, आओ जल्दी से, सुपवा मुसरवा लेत आओ। आवत जा तू। अरे मम्मी, खाना खाए लाग रहे आए। तोहरे तो और आग लाग रहा था। हाँ, काहे नाई पतोहुए कोरिस बोलबू? खोली? अबे जिन खोला, नौकरनिये बोलाई ले। बोलावा जल्दी से। हो, इन्हें तो अलग से कहे के पड़त है। उन्हें समझाए हो ना? हाँ। समझाए दो अच्छे से। और अगर मुँह खोलू हमरे भौजी का आगे, यही मुसरवा ला ऐसे खूनब। खोली? हाँ, खोला। आवा दुल्हन, उतरी आवा। हे मम्मी, गनवा गाओ। अरे तू तोरा देबू, पहले परछनिया होए लागे तब ना। आवा दुल्हन उतरा, आवा, आवा, आवा। भैया के ना बोलउबे का? आवत हन ना, ओका उतरे देबू। आओ भैया तहूँ। हाँ, दुनो जने रहबा। दुल्हन चुनरिया लाइला अपन। छोड़ देहु का गठिया? ओढ़ ले। एनहू खड़ा करा बेटा, उनहू के। आवा, दे, सुपवा दे। अच्छा। हे मम्मी, लोढ़वा नाई लियाई है। लेहे आवा। ला पकड़ा, उहिम धरा। कुल हमहीं पकड़ी? पकड़े रहा हो, आए। हे नौकरनिया कौने दिन काम आए, पकड़े रहाई। लइ आवा जल्दी से, कै संगे कुल होए। परछ रे मम्मी जल्दी। अरे करत ही जल्दी जल्दी बेटवा तू। एहर आवा दुलहिन एहर। मोहना तोपे रहा रच के। ले मम्मी ले। कैसे हम कुल पकड़ी इकट्ठा? एक हम पकड़े रही ने। ऐसे घूम दे, हम पकड़ी, एहर दे। हाँ। ले। मोटकी के हौ? हमार बहिन है, चुप रह। गाओ बिट्टी। गाओ मम्मी, गाओ, शुरू कर। परछन चली सासु सोहागिनी, परछन चली ने सासु सोहागिन, हिलावै लगी कलसा हो धीरे धीरे। चला, चला, चला। ला। चला। अरे भैया रुक जा। कहाँ उठल्या ना? हम कहीं जाई अब अंदर। परछन चली सासु सोहागिनी, परछन चली सासु सोहागिनी, हिलावै लगी लोढ़वा हो धीरे धीरे, हिलावै लगी लोढ़वा हो धीरे धीरे। चला, ला। अब चला। अबे रुक, उतलान है, चला, चला, चला। लोढ़वा के हमार कपड़ा फोड़ देबू का? फोरब ना दुलहिन, तू तो हमार दुलरैतिन हौ, तोहई का फोरब? परछन चली सासु सोहागिनी, परछन चली सासु सोहागिनी, हिलावै लगी मुसरा हो धीरे धीरे, हिलावै लगी मुसरा हो धीरे धीरे। अब चला, अब ला, चला। अबे रोक। परछन चली सासु सोहागिनी, परछन चली सासु सोहागिनी, हिलावै लगी सुपवा हो धीरे धीरे। हिलावै लगी सुपवा। 13 घंटा यही करबू त कब हम सोऊ? धीरे धीरे। हिलावै लगी अचरा हो धीरे धीरे, हिलावै लगी अचरा हो धीरे धीरे। परछन चली सासु सोहागिनी, परछन चली सासु सोहागिनी। हिलावै लगी ने। होई गया दुलहिन। होई गया? होई गया बिट्टी। हाँ, तू जा अब। हाँ, चल, चल। अरे, ओका जिन लिया जो का, हम सबे लिया के जाब ना। हाँ भाई, लोटा ओटा रखा। बियाह के बाद तो ही सब लाइक सोबे। नाही, तू सबे तो उतलान रहत हमेशा। हाँ, ये तो है। और इनका गर्लफ्रेंड अहिन। तो जाए तो घर में, जना कतौ लेके जाबे। दौड़ रे गोसैया गाड़े, चला जात दुलहनिया घरा में। हे मम्मी, ई कहत रहे परिचय कराई दे दुलहनिया के। दुलहिन भाभी हो, हम तोहार ननद ई हमार बिटिया हवै। ई हमरे घर एक नौकरानी है। ई हमरे घर एक नौकरानी हवै, जवन कुछ तोहई दुलहिन चाहे, ऐसे कहू। और तोहई कौनो काम करे के जरूरत नाई ने, नौकर और जवन तोहई जवन काम लागे, हमसे कहू, एसे खाना पानी कुल मांगू, और तोहई एको काम करे के जरूरत ना है, एकदम आराम से बैठू खटिया पे। चला। दुलहिन काहे हरवा उल्टई पहिने हऊ? उल्टा होई गया बाबा। अच्छा, कितनी अच्छी भौजाई। का भौजी, तैते एल्डो के बैग लेहे है? हाँ। वाह, रईस घरे से है लागता। संडेलिया निक बा। वो एल्डो के है क्या? हाँ। और दुलहिन हमें पोता दिहू। अच्छा। खूब बढ़िया के पोता दिहू, हमें पोता के अलावा शौक बा बात। यही बिना तोहे लिया आए है, खाली पोता ही देख काम करू। बेटवा ही होय चाहे और बिटिया काम उम जिन करू। भाई होवाई देब का? सुना, खाली लड़के होवाई में काम करू और काम उम जिन करू, यही बे तोहे लिया आए है। लड़किया होवाऊ, कुल काम हम सब कर लेब। खाली लड़के होवाई बिना लिया आए है। बिटिया भाई ती लोढ़वा लाए दाब देब। हमें पोते चाहे, पोते के मुँह देखे बिना लिया आए है तोहे, और कुछ काम जिन को। चला। चला, चला। चला। आवा करेजा, चला सोवा, अब तक लूट मचाए रहा, चला सोवा, सोवा। का रानी? चला सोवा। चला, आओ चली। आओ। का यार डार्लिंग, कहाँ रह गया वो? दूध लियावे गई रहे। दूध धरा यार। हम तो कहत रहा बियाह कइले हमसे, तू तो कहत रहा कि माई बाप ना मानही, बहुत अच्छे से मान गए सब जने। ऊ कुल छोड़ा, ऊ कुल बाद में बतिया जाए। आज खुशी के दिन बाटे, हमार तोहसे बियाह होइ गवा बाटे, हमार तोहार सुहाग रात हवे, हम तोहार अंगूठी देत हई आज। Thank you. Gift है। अच्छा। तब आवा सोवा जाए। यही का ई करे हऊ है? हमरे भाई के फोटो देख के रोवत हऊ है? भतारे के देख देख रोवत हईन। उन्हन दोनों मिला गहन सोवै, लड़किया होवावै, तू तो दई नाई पाऊ हमरे माई के पोता पोती। तब उन्हन होवावत हईन त का तोहई अखरा ताटई? बढ़िया, इन्हन का पीरा होता टाई। जवन तू कभऊ नाई कई पाऊ, उ हमार नईकी भौजी कई के देखाए। का तब लई के रोवत हऊ? तोहे कहे रहे ना फोटो सोटो डिलीट कई देहू, पकड़ा। अब हाँ, यही फोटोइया देख ले, त का होए बतावा? जान जाए कि नाई? ओकरे सामने अगर हमार सबे का पोल पट्टी खोलू, तब जाने रहू मुड़िए रेतब, भुलाए जबे हमरे भौजाई बा। या गढ़ा नजदीक ही बा, फेंक देब लाश, उहिम सड़ के गली जाए हड्डी पौड़े। जान लेहू, ये क्या करता है? जो काम धंधा कर, बर्तन सर्तन माज। उन्हें सोवा हाथ में बुलुक्की चुगावत है ना, ही ही करे हैं। सौ भैया, सौ भौजी के लेके। तबई न होए, हमहू के कुछ मिले जुले। भौजी को है हरवई मांगब जौन उल्टा पहिने रही। बाबू, तुम रेडी हो जाओ, मैं चाय लेके आ रही हूँ। दीदी, का करत हऊ? चाय ले जात हई। ओ दूध वाला चाय नाय पीते। का एक नौकरानी है कि तू बहुत जानत हू का? 4 साल से हम उनसे प्यार करित, हम ना जानित का? हम तो जहरा दे देब अपने हाथे तबो पी लेही। अपने काम से काम मतलब रखा कर, जानू। चाय। ई कवन चाय? दूध वाली। दूध वाली चाय हम कहाँ पीत है? पी ला, आज एमन हमार प्यार बा। लेकिन हम दूध वाली चाय नाय पी, डॉक्टर हमें मना किहे बाटे, पी लेब त हमरे मिर्गी आइ जाए। नौकरनिया सही कहत रहे, ओका पता बा ने। तब का करी? ग्रीन टी बनाइ लिया बा, तुरंत थोड़ा सा पानी गरम करे, ओमन एक ग्रीन टी डाल दे। अच्छा। हाँ, या फिर काली चाय बनाइ दे अदरक डाल के। लेट होता। हाँ, तनी शीशा के कहि देता। का भा मम्मी, काहे इतने टेंशन में बाए? टेंशन में ना है बिटिया, ऐसे बैठी है। अच्छा, टेंशन त हमरे धरे बाटे मम्मी। का, केथा बिना? अरे, ई टेंशन धरे बा कि कतहु मुँह न खोल दे आपन कि हम उनकर पहली पत्नी अही। अरे नाही, मुँह न खोले, ओकर इतना डेरवा है, इतना ससवा है, अब मुँह खोलही त जइही कहाँ? जानत हो, हम घरे में से अपने भगाई देबे, उनका कहाँ ठेकान में जौन जइही? कहाँ बाटई ओकर, रोज सीढ़ी के नीचे भुईं सोवाइत है, आज त नाई सोई बाटई, औकात भुलाई गई क्या आपन? वहीं होए घर में, और कहाँ होए? हम हेरत रहे, कतौ भाग न जाई मम्मी ऊ। जा देखा, ओसे कुछ कहाई न। हाँ मम्मी, सही कहत है। बोले न, नहीं तो ओकर बोली हमेशा ओकरे आगे पीछे रौचत रहो, नहीं तो कब ओकर मुँह खुल जाए, पता न चले। ए भाभी, भाभी जी, कजनी के यहाँ उछड़त आहिन है। का हरदम चिल्लात रहत हू, कुछ कई लेवा करे, हर हर लुहकत रहत हू। का भाभी, हम तोहे इतना रिस्पेक्ट देत ही, भाभी जी कह के बुलावत है, तू हमें लोहकत पोहकत कहत हू है? बस नौकरानी के भरोसे कुल छोड़े हऊ है। अरे नौकरानी से याद आई भाभी, कतौ देखू है नौकरानिया के? हम तो नाय देखे है। कई बजे उठी रहू तू? हम तो 7-8 बजे उठी रहे। अच्छा, देखात नाय न, उही सीढ़िया के नीचे रोज सोवत रही। देखा ई कतौ हेरा देखा मिलत है, बतावा कहाँ गई? अपने रूमवा में देखी। हाँ, देखा अपने रूमवा में। हाँ। तोहरे रूमवा में का करई जाए? हाँ, सही बात, तू नौकरानी है। हाँ, अरे झाड़ू पोछा करत होए, जा देखा। ठीक। हाँ, कोने अतरे कतौ घुसुर पोछा लगावत होए। देख ला भाभी, ओकरे बाद भेजा, तनी काम बा। पालक चीरे के बाटे, आज तोहे पालक पकौड़ी बनौबई। कजनी कहाँ चली गई भतार गाड़ी, मुँह न खोल दे भाभी के आगे कि हम उनकर पत्नी हई। हमें तो इहे डर लागत है, नहीं का कहीं नहीं रह जाए, न ऊ रह जाए, तब तो होई गवा। हमें जौन झुमका मिले के रहा, उहो न मिले, हमरे माई के सपना अधूरा रह जाए। वाह वाह, यहाँ कर नौकरानी के इतनी हिम्मत आई कि हमरे बेडे पे सोई गई। हे। हाँ दीदी। यहाँ का करत हऊ? दीदी, पोछा लगाई आ रहे, आँख लग गया, सोई गया। का लेहे हाउ? द, काहे छुपावत हाउ? अच्छा, हमरे मनसेधू क फोटो लेके तू पसरी हउ यहाँ। चला अम्मा से बताई, हमार जगह लेवे चाहत हउ। दीदी, साफ सफाई करत रहे, फोटो रचिक लेके सोई गए। नहीं चला। मोर दीदी, गोड़वा गिरत है, अम्मा के जिन बता, नहीं तो अम्मा बहुत मरिही हमें। काहे के मरिही? चला। नहीं दीदी, अम्मा के जिन बतावा, अम्मा मरिही। नहीं दीदी, अम्मा के जिन बोलावा, अम्मा मरिही। चला तू, चला जल्दी जल्दी। दीदी, हे अम्मा। का भवा दुलहिन? ए जाई के हमरे बेड पे सोई गइन। इनकर इतनी औकात। अरे बाप रे बाप, हे मम्मी, मम्मी रे। का भा, चिल्लात हत गऊ? तोहरे नौकरे के इतनी हिम्मत कि जाए भौजी के लगे बेड पे सोवत हईन। अरे बाप रे बाप, का रे अपन औकात भूल गए का? तोर जगह कहाँ बा? कहाँ देखावा रहा तोर जगह? जहाँ कुकुरिया सोवत सीढ़िया के नीचवा। ओकरे बेडे पे सोबे आजू से? बोल। नहीं अम्मा, गलती होइ गया। अपन औकात भूल गए हैं, ओकर जगह लेबे का, ओकरे के नहीं बाटे। दुलहिन तू जा, तू जा आराम करा। दुलहिन आराम करा, हम सब निपट लेबे इनसे। का रे हे, इहाँ आओ, तै अपन औकात भुलाई गए रहे रे, हाँ? बकरे त नाई, कुछ बकरे त नाई, बोल, बोल, बोल। नहीं दीदी। बकरे होबो त मारब अइसे मुँह फाट जाए। चली देखी कुटाई होता। कुछ बताए नाई, बोले नाई कि हम ओकर पत्नी हई? नहीं अम्मा। बताई तो मुड़िया काट के न रहती देबै। आजू से जाबे ओकरे बेडे पे? नहीं अम्मा। बाप रे बाप, ओ हमार सौतन है, एकर मतलब हमार शक सही निकला। तबे चाय देवे जात रहे, कहत हन दूधे वाली चाय नाय पीतेन, कोर्री पियत हन। नाही अम्मा, नाही अम्मा करता। सही सही बताओ, बताए त नाई कि तई उनकर मेहरारू है हमरे भाई के? नहीं दीदी, नहीं बताए है। हाँ तो बताओ जिन केहू जानो। अगर तोहर मुँह खुला ना तो अपन बोरिया बिस्तरा बांधा, चल दा यहाँ से। झमका पहिना है, निकार मम्मी झमका समका। तबे कहे रहा कुल लटकावे के। लाइन मरही ने, दूसर भतार देखी ने देहर। झुमका पहिनी ही, लइ आओ। के कहे रहा ई कुल तोहे पहिने के? हाँ? कान पका जाता तब झमका रेते रही ही। सी की ना आइला झमका रहा दू पहिने के। जा झाड़ू पोछा लगावा। और आजुक बाद ना ऐसन काम जिन केहू जैसन करे हऊ। उहउ का सोचे रे? संकाई जाए कि नाई? कुकुर नहीं तो जो। घुरमुसवन की नाई खड़ी रहत ही लातरी ऐसे। तहु मम्मी ने केतना दिन चोरउबे, हमें त लागत उ जान ही जाए। जान क्या जाए, एकरे मोबाइलिया में से देखा कुल फोटोइया डिलीट कर दे। डिलीट कर दे। तोहउ चोराए हऊ है, देखत हऊ ऐसन ऐसन कांडी करत आटे भतार गाड़ी। अरे बिटिया जहाँ पोता देहेस तहाँ हम ओका खुदे बताए देबे, एका भगाए देब खुदे यहाँ से। हाँ मम्मी, सही कहत है। हाँ। चल बढ़िया बा, चल भौजी से पूछी खुशखबरी, खुशखबरी बा। उ तो खाली हम पोता लेवे बिना लिया आए है, उहो के खेलाउब जहाँ तहाँ जाए, अपन चाहे रहाई, हमसे का मतलब? हमार शौक खाली बेटवा के बा बस। अब समझे, पोता पाई जाबे, ओकरे बाद उनका लात मार के भगाए देबे। कऊ पैसे दहेज लेके आई हैं, वैसे तो लेके आई उठाई के बेटवा हम। तबे तो कहे त इतने आसानी से कैसे मान गए मम्मी? अच्छा, लड़किया होइ जाए हमरे, लै लेही लड़किया हमार, हमें लात मार के बाहरे निकाल देही। सबर करा, हम ही तोहे सबके फंसाइब। चल। चल। आइडिया बढ़िया बा। चाउर बीनत हऊ ने? हाँ दीदी। हमरे पति के संगे फोटो खिंचाए हैं। अच्छा, ई फोटो ये काहे खिंचाए रहू? हनीमून पे। हनीमून पे? नहीं दीदी, घूमे गए रहे, खिंचाए रहे। तो कब से यहाँ काम करत हो? 3-4 साल से। तब यहाँ के मनई के बारे में तोहे कुल पता है ना? हाँ दीदी, बताई। हमार पति का का खात हन, का का उनका पसंद बा? आलू के परेठा खात हन, मैगी खात हन, निमोना खात हन, चावल खात हन, रोटी खात हन, सब कुछ खात हन। अच्छा, इन्हें इतना कुल पता बा है हमरे पति के बारे में। अच्छा, सही बा है, बीन ला चाउर। अच्छा बताओ, लाइट बंद कइके सोत हन कि चालू कइके? चालू कइ सोत हन दीदी। काहे के? डर लागत हन अनियारे में। अच्छा, बताइ दू, अच्छा करू, हम बने बने उन्हें खियाइब। ठीक बा दीदी। ठीक बा, जात है उनसे पूछब कुछ। इतनी बड़ी बात हमसे छुपाई दिया तू? का भा रानी? उन्हें पता बा है कि तू का खात ह, का पियत ह, का ओढ़त ह, का पहिनत ह, और यहाँ तक कि उन्हें पता तू लाइट चालू कइके सोवत ह। के हव मेहरारू? अरे रानी, हम तोहें बतवइया रहे। कब बतउबा? जब लड़किया होइ जाए तब, मर जाब तब? लेकिन टाइमिया ना मिला ना। उ हमार पहली मेहरारू हौ। पहली मेहरारू? हाँ रानी, पहली मेहरारू हौ उ हमार। तलाक नाहीं दे रहा और शादी कइ लिया हमसे? अरे रानी, जल्दी जल्दी में कुल भवा, हमें कुछ समझ में ना आए। हाँ, लड़किया होवाए चक्कर में शादी कइ लिहन दूसर, हम तोहार मेहरारू नाहीं है। तू हमरा ही मेहरारू हौ रानी। नहीं। प्यार तो हम तोहई से करी थे ना। छुआ जिन हमें। उ मेहरारू बेचारी तड़पत है घर में बैठ के, आज ओकर नौकर बनाए है, नाहीं होता लड़के बच्चा, हमरे ना होए तो हम नौकर बनाई देबा। तू केथा लाए है तू सबे, हटा। नहीं रानी, हे रानी, हे, हे रानी, हे, हे रानी। अरे राम रे राम, हम खाली बतावे के मौका नाहीं पाए, नहीं तो हम तोहे बताए रहा होइत कि हमार पहली मेहरारू हौ। ए रानी, जिन जा। ए सीता, सीता। हाँ दीदी। जैसे तोहार नाम वैसे तुहू सीता हऊ है। तोहरे पति से हम बियाह कइले, तू कुछ बोलू कहीं कि नाहीं? नाही दीदी, हम का करे बोली, उनकर मम्मीए करिन है शादी न, उनकर बहिन जौन हइन। अच्छा। उन्हन करवाइन है, हमरे लड़किया नाहीं होत रहा, एक मारी करवाइन है बियाह। अच्छा, उन सभी गद्दारी करत हइन न हमरे सबके संगे। चला तू हमार साथ दा, हम उन्हीं सबके सबक सिखाइब। ठीक बा दीदी। एके मेहरारू, एके मेहरारू के दर्द न सहे त के सहे? सही कहत हऊ दीदी। दीदी कहत रहिन तोरे लड़किया है, तोका लात मार के भगाई देही। अरे तोहे बतावे के जरूरत नाहीं बा, हम सुने रहे हैं। इन्हें सबके सबक सिखाइब जरूर। आज से हम तू बहिन बहिन, जब पुलिस आए गाड़ी पे डंडा मारे न, तब पता चले। जइहीं जेल का रोटी खइहीं, कचरी हुई न, तब पता चले। चल।